हाय रे मोरी मैया हो, देखो गैया सारा दुधवा पियाई लिहिस। ए दखिनहा, अरे दौड़ो, गैया सारा दुधवा पियाई लिहिस। आई भवानी परई जाए, पता नहीं कान कहाँ चली गई। साँझे का जब लगइहैं गाय तब समझ में आई। हाय रे मोरी मैया, हट रे हट, हट रे हट। आही रे दादा जाओ, कुल पियाई लिहिस। ई कलुआ का भगवती माई लइके चली जाए, कहेन ठीक से बांध दिया, दूरे बांधे, उ लाए कहीं बांध दिस, अउ उखाड़ लिहिस खूंटवै। ते भनवा से दखिनहा, दखिनहा बोलाइत है, अउ नाई बोलत है। अउ दादा तोहरे गाय के हमरे बड़े डर लागत है, जानू मरकही बाटे हो, बगलिया ताई जा तो फुफुआए धरती है। का वहाँ की अब पियाई लिहिस, कुछ बचबे नहीं करा, तो पी लिए। आवा ना भगवती माई करियो, संझक दियब जरा ना, चाही लोटा भर दूध ना, लीले कहिया आवा संझक दियबे। हाँ, रोज संझा सुबेरे ना तसला तसला भर दूध चाही लीले कहिया, खइहैं सांझे कहिया, बड़ा नीक कहिया। दकाए कैसे तोहरे सब बनता हो, लड़िका के सहारे छोड़े रहत हू, अपना नाई देखतू। हमरे भैंस बाटी गाय, लेकिन हमरे सब लड़िका के सहारे नाई छोड़ित है, अपना देखभाल करित है। अरे ललका जिज्जी का करी, ओका भगवती माई धर बैट बल्ला लिहे रहा, जात रहा खेले, अउ मार दिस वही से हैंडलिये टूट गए नला कहिया। तब गए रहन स्कूलवा पर से पानी भरे, हमें नाई पता रहा मिर्गी हो यही मेर बांध के जइहैं। मान लिया एक परी बहिनी, मान लिया एक परी, जस तोहरे कलुआ है ना तस केहू नाई है। गाँव भरे के लड़िकन के बर्बाद कइके धरे है तहार लड़िका। अरे ललका जिज्जी, अब ऐसा ना कहो, गाँव में बहुत नीक नीक लड़िके हमरे लड़िका कहत बाटियो। बस, बस, यह कही थई है कि अपने लड़िका के बेजा तू नाई लेती है जल्दी, यही से तहार लड़िका और बद निकल गवा। अब ललका जिज्जी हो कहुआओ ना, के गाँव में वरहना लेत है अपने लड़िका के, बताओ ई। चला जाओ वरहना लइके ना लड़िका घर खेत कहो फूंक आवे, और वरहना लइके चला जाओ तो झोंटा कहो उखाड़ लिए घर के मनई। के वरहना लेत है गाँव में हियाँ? ऐ भवानी परै जाए, सुलगा फूटै जाए दादा। जेकरे घर के मनई ऐसन होइहैं, तेकरे घर के मनई ऐसन होइहैं। हम तो वरहना अपने लड़िकन के लेइत है, डांटित है अपने लड़िकन कहिया। हाँ। हाँ, तो तू लियत होबो, वरहना तू लियत होबो भाई, हम नाई ले पाइब। हमार लड़िका हमरे बस मा नाई है। उ दादी बाबा के अपने कहा मानत है, वही सबके कहा करत बाटे, वही सब जाने। हम नाई जानित, हम खाली खवावे के दाई वका हई, बाकी वकर हम कौनो जिम्मेदारी नाई है। बहिनी लोग, ई ललका जिज्जी तसला उसला लइके कहाँ जात हैं? अब इनसे ज्यादा बात के बतंगड़ ना करी, नाहीं तो अगर कुछ लावे जात होइहैं ना तो हम बोलइबो ना करिहैं। अरे ललका जिज्जी, ई तसला उसला लइके कहाँ जात ही बाटियो? काव बताई कहाँ जात रहन, काव बताई? जौने खती आए हैं तो तू बतिया ना सुनियो, आपन बात लइके चढ़ी बैठियो। अरे ललका जिज्जी बताओ, ई तसला उसला लइके कहाँ जाती बाटियो? सुनो, केहू से बतायो ना, ना केहू से चर्चा किहो। बड़की जिज्जी मुर्दहिया महिया मटर बोए हैं, अगहिया वाला। और जवन लम्मा लम्मा फाकी, जवन सुन्नर सुन्नर छीमी लाग है। चलो वही में से थोरे तूरी लावा जाए। जाओ ललका जिज्जी, हमरे मुँह से तू जिंदगी में सुनियो तब तू कहो, हम ई मेर नाई, हम केहू काने भनक ना जाए दियब जिज्जी। तो चलो आओ चली तूरी लावा जाए। भल हुए बहिनी कहवा और नाई बोले रहन, नाई तो बस चुप्पे से चली जाती, हम बोलइबो ना करती। वही धनिया बोए ही, प्याज बैठाए ही, मरचा बोए ही, और मुरई बोए ही, और वही चौबे के गन्नवा महिया ना, जवन मोट मोट नेनुआ फरा है। चलो ऐसे नेनुआ तूरा जाई। अरे ललका जिज्जी भले ना हुए, घेवड़ा का सब्जी हमरे बुढ़ऊ बहुत पसंद है। तब रुको जिज्जी, हम फटाक से तसला ले ली और चल दिया जाए। कहे के नाई चाही भैया बहिनी लोग, जब से हमरे खेतहरी मटर फरा है, तब से ही सब खूब लौछियाथिन हमार मटर तूरई खरती। लेकिन हम ना, देखो एक पेड़वा बैठ के रखाइत है, केहू के जो पकड़ पायन ना, तो ऊ मेर कूटब, तेका पकड़ के ऊ मेर कूटब कि तेही का जनिहैं। तीन दिन रखायन, तीन जने के पकड़न, आज चौथा दिन हुए बैठी है पेड़े चढ़ी के। देखित है आज केकर नंबर है। आय, वो हमरे खेतवा में के हुए तसला लिहे देखात है। तनी और उठ के देखी तो। हो, अच्छा, ललका दखिनहा हुआ, देखिए हमरे खेतवा में जात ही। ओय रे ललका जिज्जी, अरे बाप रे बाप, इतना बहुत मटर फरा है। अरे ललका जिज्जी, आज तो तसला भर के तूरब। अरे, अरे दखिनहा, मजे बोलो, मजे। अरे जिज्जी, का करी, हमसे रहा नाई जात है। बैठो तूरे तब तुहैं बताई, बैठो तूरे तब वही लगे बताई। आज तोहरे दोनों जनी पकड़ के भकस दी था, बस सोझाई जाती हूँ। हाय रे मोरी मैया, ये दोनों जनी हमसे ही गाढ़ी दोस्ती किहे ही। अहो, हमही से दोस्ती कई के हमरे सामान तरई तर, तरई तर। उत्तर ये सब चुनती हैं। अरे दखिनहा, तनी जल्दी जल्दी तोरो, जल्दी जल्दी तोरो इसे, चलो चार ठो मुरई उखाड़ ली, निकल चला जाए। अरे मोरी माई, ई लीला देखाओ, इनके दोनों जनी हमार मटरवा चोरावे आई। हाय रे दादा, हाय रे मोरे बप्पा, ई ले हाल देखाओ। लाओ निहुरे निहुरे जाई खेतवा में देखी तो। अरे जिज्जी, एक तसला तूर लिया गा है, ना हुआ तो निकर चलो जिज्जी, नहीं कहूँ पकड़ आवा जाई ना, तो बड़की जिज्जी पकड़ के खुमुच देहैं दुई दाई हमरे पाँव का। लुइया, लुइया। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी आई गई, आई गई लागत है रे दादा, हम तो पकड़ आवा जाई। हुर्र, लुइया, लुइया रे, खेतवा में केहू हो? अरे दखिनहा इसे लुकान रहो, लुकान रहो दखिनहा इसे। ललका, दखिनहा, ए दखिनहा। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे पपई, तोहरे पाए इतना इतना मटर हमरे में कर तूरे हयू। रुकी जाओ, रुकी जाओ, हम तोहका पकड़ पकड़ पटक देई तब मरी मरी जात हूँ। अरे बड़की जिज्जी, हाथ जोड़ी थे बड़की जिज्जी, गलती होई गए। अब ऐसन गलती नाई होई हमारी जिज्जी, बड़ा बड़ा छीमी देखेन ललचाई गयन। नाई, नाई, करो गलती, करो गलती, करो दादा, मारी पूरा खेतवा फूंक के धई दिहुई। आज हम चार दिन से तड़ित है और चौथे दिन हुआ तोरे पाँव पकड़े न जानियो, हम वही पेड़ चढ़ के बैठी रहन। अरे हमारी जिज्जी, हम नाई जानी पाएन तू पेड़वा चढ़ के बैठी है हमारी जिज्जी। अरे हमारी जिज्जी, ना कुछ बोलो, बड़ी बेइज्जती हुई। दादा रे दादा, बाप रे बाप, तोरे सब इतना चोरी है यो। रुको, हम पकड़ के पटक दे तो सबका पखौरा उखौरा टूटी जाए। चलो, चलो, हम वही तरह हम तो सबका भाई था मर मुराए खत्म हो जाबो दादा। इतना इतना मटर दिया ना तो सब चोरी पुतारू, चलो। अरे हमारे जिज्जी, किनारवा हमें फेंक हमारे जिज्जी, फेंक दियो, कोनो गलतियाँ नाई है हमारे जिज्जी, लेकिन बिचवा में ना फेंक्यो। अरे हमारे जिज्जी, गलती होई गई, माफी दे दियो, अब ऐसन गलती नाई करे जिज्जी, कुल मटरवा धरा है, ले लियो। नाही, मटर तो हम नाई लिए, तोहरे सब चोराई हो तो सब लइके जाओ, ओका बनाओ, खाओ, लेकिन तोहरे सबका सजा जरूर मिली, तोहरे सबके किहे का सजा मिली।